हे देखा, मटमंगरा फाने हयन। हाँ, हमरे बेटवा के शादी रहत, चढ़ बढ़ के सब जने इन्हें चाब के गइने है। एकरे बिना इन्हा लोगन के लाज ना लगल है। हमार मूसर मांग के ले गए, एकरे बिना दुश्मनी ना हुए। हमार मूसर दे, चाहे परछाए दुल्हा, चाहे जिन परछाए। चला भैया, कुल काम होइ गया। ओ हे भैया। का भौजी? ई बतावा, तोहरा लोगन कौनो चीज के शरम उरम या? का भा? जब तोहरा लोगन हमें नेवता हकारी हमरे घरे से तोड़ देला है, तो मूसर का करे लेके आल है? अरे भौजी, मुसरवा तोहार खियाई न जाए, एका हम सबेरवा पहुँचाई देब तोहके। अरे सबेरवा जा भाड़ में, हमार मूसर दा। काहे केतना गुस्सात हो, का भा? काहे ना भयल? हाँ, आस लगौले रहली है कि तू अइबा नेवता लेके, तोहार बूढ़ा बूढ़ा एको जने आए? नेवता भी दूसरा खरुआन हो। हाँ, नेवता भी ना खरुआयल है, मौक चाही। अरे, तो जब झगड़ा होई गई तो का करी? का करी? एक काम करा, हम मूसर ले जाती, चाहे परछा या ना परछा भैया। अरे भौजी, रहाई दे, सबेरे हम पहुँचाई देब। सबेरे और संझा छोड़ा, अगर चाहत हो तू मूसरे से परछा, इज्जत से हमरे घरे आए के नेवता दे के जा तू। अच्छा भौजी, धई दे, हम तुरंते नेवता लेके आवत है, तू चला, चला। लेके अइबा कि ना? अरे हम, तू पहुँचा खाली बस। नहीं तो बहुत उदबस रखल ह, हम अगोरत ही। चला। और गाँव के हो मूसर ना मिले, नहीं मूसर मिले है, जब तेरी मेहरारू के बना हो कि यहाँ नेवता देन के पड़े हमें।